आज तोहार सफाई कर देब। हाँ, तो कपड़ा साफ पहिने ही, गंदा ना आए। अरे, ई नहीं कहत ही, पिठिया लाल कर देब आज तोहार हम। रंग लाए या फिर? ये तो जबान लड़ावत है उल्टा सीधा बहुत। का लखत हो? भैया, गलती होई, गलती होई भैया। पैसा दे। पैसा के बात छोड़ा भैया, होई गे। भैया। तू हियाँ से उठ गया बस। हम ना उठब। काहे ना उठबे? ना उठब भाई। हियाँ हम तोका लिया करे तब बैठा रहा, समझे कि नाहीं? अरे यार, हम कहे, तू ही तो कहा है। हम कहे तबे तो आया है ना, आया है ना, हम कहे तो एका पूछत ही। अरे तू उठाए दा, भाग जाए हियाँ से। उठावत तो ही। ना जाब भाई, हम कहते हियाँ से। काहे ना जाबे? ना जाबे। उठा के बाहर दे जा, गिरो दो मुन। अरे यार, बुलावा जेका मन कहे, तू बाबू कि दूसरे से हमरे बाबू गया? पापा आया, बताऊ देव भाई। अपने पापा को बुला लिया तू। अबे उठा के बाहर दिए, समझ ले वही गड़इन जोन आई है। अरे यार, अपने पापा को बुला लिया तू, उठा के बाहर दे। उठाए तो, ऊ बुलाए तो वही, वह बैठा है, देखा। अरे कब अइहें होए? अब तू लड़ा जिन, बता दे, चला जाइए चुप मारी। तू खुदे उठ के चला जाइए बस। तब तो हुआँ रोटी का अथी बचवाए या खाए भी नहीं है। अरे तू कहा तब बचाए रोटिया हम। तो हुआँ खाबे, हियाँ खाबे आई के। हम कहा पेटे में जो नहीं हुआ तब खाबे। कितना खात है? बतावत है। हट जा बस यहाँ। ना जा भाई। अब खाए ले आ ना। हाँ। तो फिर जा अब। अरे तो यार जाई घमो में बैठे। हाँ, तू जा बैठा। हुआँ चार ठी मनई बैठा, हुआँ ना जाब। चार ठी बैठा, तू पचवा हो जावे, लेकिन हियाँ से उठ जा, हियाँ से हमार कमरा आटे, हियाँ हम रही थे बस। कहो। हाँ। अपने बाप को देखा था तो इस तरह बोलता है का? हाँ, बोलब। एक फोन करब ना, हाँ। तो हियाँ पता ना लागे भाई तोहार। तू करा, देखी त का कर लेत है। चलो ठीक है, ना करब। तू हटा के देखा हमका अब। तू हट जा। ना हटब। ना हटबे? ना हटब, कबो ना हटब। 1000 रुपया दे फिर। 1000? हाँ। हियाँ से उठा, चला कमरा में चला, तुरंत देबे। 2000 तोहका देब। मुला उठावे बिना कहे बिना उकरिया है तू। हाँ, तू दे हमका 2000। चला उठा, तुरंत दे दे। लायक दे आइया। लायक ना देब। देबे तू। 10 परक चलबे तब देब, मेहनत करे के पड़े। तू काहे भी नहीं आके बैठे इतनी देरी, ओके भाड़ा चाहिए हमका। ओके भाड़ा? हाँ, उठ जा बस, अब तो कई दिन इज्जत चाहत हो। हम ना जाब। काहे ना जाबे? हट जा। जा तो ही। हाँ। मुला अब कतो मिलबे तब बतलाब तोसी हम। ठीक है, देखब। तब देखब उठाई। हाँ, जा। हाँ, यहाँ मुहारे बैठ के झगड़ा करिए हमसे। घेराऊ, ए घेराऊ, को घेराऊ? का बा? भैया, उधार पैसा चाहत रहन, मिल जी? ये ऐसे मांगता जैसे हम गाड़ के धरे वही ढेर। अरे यार, लेवत दे दे यार, बहुत जरूरी है। लेके ले लेते, देते ना है। अरे यार, दे तो दिन रहे, तनी से यार, 10-15 दिन लेट भर आनी। हाँ, तो हमको जाए के तो पड़ा है 10 दाएं। अरे यार, दे दे भैया, बहुत जरूरी है यार, दवाई लावे के है माई के। हो, आज 10 दिन हो गया, लाख धइले है, देवैया ना, ना का, तू हमका बता दे साफ साफ बात तू। का धरे यहाँ हो? ए यार, 40,000 भैंस खरीद लेन, कहे सगरा पहुँचाए दे, सगरा लाख धइले हैं, देत नाहीं ने। अरे यार, 40,000 रुपये पे सगरा नाहीं सही। अरे कैसे ऐसे नाहीं चाहे, बता, बता, हमका दूसर भैंस लावे के है। हम कहले भैंस बेच दे, सगरा का करबे तू? गटई पहन घूमबे? एक बात बताई, भैंसी के बात भैया, सगरा के बात ना भैया। कहे का होती भैया, हम पहुँचाए देब, हमका सगरा चाहिए, मैं सगरा लाई दे, हम जानित नाहीं। अरे यार, सकरो भैंसी के तो बान्हा रहा, जब भैंसी के बात होई, सगरो के बात होई गे। अरे ले बता, बता, भैंसी के खुंटवो ले ले होते तो एकदम। जमीनियो ले ले होता भी लगते हैं ना। दे दे भाई, जाए। ले ले है भाई। ले ना, हम तो पूरा गाँव चिल्ला जा, हमार भैंसी सगरा धइ ले ना, दे दे, हम पूरा गाँव चिल्ला जाब हम। जा चिल्ला जा, जाना हुआ कौनो के गहना धइ ली नहीं, से बताओ सकरे धरे ही। हमका उधारो दे दे भैया, इनका सकरो जाही बाद में दे दे। एक घंटा भैंस तोका अब देबो, तोका भैंस के कोला दे, तोका देब हम। ना चाही, जा तोरे के भैंसिए हमका। ले जा, सकरा धइ ले, जुड़ाई जे तो आसादी जा धइ ले, हमका ना चाही सकरा, ले जा। ना तो का दे, तू ठंडा ही बे। ना, ना, धइ ले तू सकरा। 150 रुपये के सकरा आया है, ये तब बात है। 150 हो, चाहे 50 रुपया खोए, सकरा, सकरा होत है। उधरवा ले दे भैया। रुका रहा यार, मारे यहाँ मूड खराब कइले हैं, भैंस खरीदे हैं, कहिए भैया बस लइ जाते घरे, तोहार सकरा पहुँचाए देब। अरे यार, सकरा के दिन ही होमा। सकरा नहीं कहबे, खखरा के दे यार पैसा हमका। जा हियाँ से। भैया दे दे। कितना चाहिए तोका? अरे यार, जौन हो सके, 1000, 500। समय से दे दे ना, ठीक है ना? ठीक है, दे दे भाई। ले। जा। चला ठीक है। A few moments later. अरे दइ देब यार, टेंशन काहे लेता? चला ठीक है, रखा तो यार, जैसे उधर ले आवत हाँ। कहो, ए, रुका। अरे, रुक बे। का? मतलब, पैसा लेना है, भागा ता मुँह चोराइ के है? ना भैया, फोन आ रहन, बहुत इमरजेंसी रहन, उहे जात रहे हैं। इमरजेंसी रहा, पैसो कब देबे हमारे? लइ ला 2-4 दिन में। 2-4 दिन ना यार, ये बताओ तो कहे रहा टाइम पे दे देब, देता नहीं। यार, अबे कई दिन हो जाता, 4-5 दिन ना। हमका आवत देखा तो भागत चला होता है। नाही यार, उ फोन आए रहन है, जाए के रहन, बहुत जरूरी रहन। फोन ना, मैं पैसा दे देना, ठीक है ना, बताइ देत ही। का करबे? चार ठी मनई लेके पहुँचब तोरे घरे, और का? मनई की बात यह, तू आ जाए, फिर देखब, पा दइ देब करे रे तो कर ले, हाँ। जबरदस्ती लइ लेबे यार। तू आया देखब ना, जा ना देबे। दे, तू देखा, बताए तोहका। फोन आया अभी के कही मामा ठाकुर। कातिल भाई, ये नहीं, एहन पैसा ना देत हैं। मांगत है तो रोबात हैं। तो रोबात हैं नहीं यार, अपने घर से हमका उठा के बहिया देन है। का हो भैया? उस दिन अपने घर से हमका काहे ना बहियाया है? यार भैया, अब ना काहे ना बहिया, बतावा। आज निपट लिया। निपट तो लेबे करब, का करबे तू सब बतावा। का करबे ना, पैसा दे। पैसा ना देब। दे दा कातिल भाई। तोहरी खातिर आज सुपारी मिली है हमका। तो खाते ना सुपारी मिली है तो हम पान दे दी का? खाए के नाही। हाँ। आज तोहार सफाई कर देब। हाँ, तो कपड़ा साफ पहिने ही, गंदा ना आए। अरे, बी नहीं गाते ही, पिठिया लाल कर देब आज तोहार हम। रंग लाए या फिर? ये तो जबान लड़ावत है उल्टा सीधा बहुत। का लखत हो? भैया, गलती होई, गलती होई भैया। पैसा दे। पैसा के बात छोड़ा भैया, होई गे। भैया। पैसा दे हमारे। ले ले भैया, भाई ना आया है। अब भाई ना, हमका पैसा देना है, ठीक है ना? अरे भैया, कहा तो ले ले, ना आया है। कब देबे? परों को ले ले है। परों पक्का दे देना, फिर सब लिया के बताइ देत ही। अब न बोला यार, बहुत मारी, छोड़ा जाए देता। चला। चला, हुआ बा। आई। कहो ए, हियाँ आवा। का भा? ई कैसे यार पैंटवा तोहार भीज है? ई भैया पानी अड़ाई गवा है। का झूठ बोलता है यार, जैसे पेशाब करे हो उस तरह झराता है। ना भैया, वो पेशाब ना करे ही, पानी न अड़ाना है। चुप मारा यार, पेशाब करे यार, झूठ बोलता है। ना भैया, वो मशीन चलत रही से उहे तनी गिर परे है ना, तो उहे भीज गवा है। अरे तो यार, गिरा होता शरीर तो भीजत का ही है, इतना भीजे के रहने। भैया यार, भीज है यार, कैसे बताई हो? अब जैसे भीज हो, ओकर कारण बतावा हमका। बताई भैया? हाँ। एक जने से पैसा उधार लीन रहे यार, मनइयो मारे आए रहन है, तो वही से होई हुआ है यार, पैसो ना दे पाए ना। अरे यार, एस डराकू लहा तू। का करिए, अकेले रहे यार, एक मिला रहन भाग गवा था डर के मारा। अरे अकेले रहा, वो चार जने रहन होइहैं, पाँच जने रहन होइहैं। हाँ। तब ऐसी का दिक्कत है यार? मार न पाए भाई, उनके जान ले चार दूनी आठ, आठ हाथ रहन, हमार दुइये ठी भाई। अरे यार, अंगुलिया तो रही 10 ठी। तो उनके आठ, ऊ, चार आठ 32, ऊ चार दामा 40 हाथ अंगुरी रहन उनके फिर। सही कहा था, लेकिन यार तोहका यार भाग लेके रहन तुहू का। पैसा तू दे दे यार, उनका दे दी, फिर तोहका दे दे भाई। बहुत चालाक बनता है, पैसा नहीं ना भाई हमरे पास। जा, जा दे यार, उहे 500 दे दे बस। 500 नाई बा ना। उनके दे दी, फिर तोहका देत रहब गौने के तू ना। का हो, उनके ले ले, दे नहीं पावता, हमका दे देबे। अरे तू यार समझ ले आप। कैसे समझ लेब का, बगैर पैसों के समझ लेब का? ना देबे? ना है, जा तू आप काम करा।